गिलहरी लाल, चलो गोली खेली। चला। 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 जब ले गलत खेला जाए। चला, चला। चला। ले भाई। दा, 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 ढाल। ला भाई, ये। हम गए। हम तो गए। हम तो गए। जाओगा। ए भाई, हमार पारी है। हाँ। ए भाई, पहले तू खाली चाह, खाली चाह। ना खाली चाह। ना खाली चाह। हम ना देब, हम जीते आई हम। कैसे ना देबा, कैसे ना देबा? हम ना देब। कैसे ना देबा? ना, हम ना देब। कैसे ना देबा? वैसे ना देब। अगला सारे बेईमानी करता है। हम ना देब, हम ना देब। कैसे ना देबा? ए भाई, गोली दा, भाई, गोली दा। ए कुसुम बिटिया। हाँ बाबा, बोला। अरे हियाँ आवा तनी, एक लोटा पानी लियो तू, पियास लाग बा। हाँ बाबा। अरे हम पानी मंगाए बिटिया। जा तो लेकर आ। जा। हाँ, लाई। ए बिटिया। हाँ पापा। ऐसा है, तनी भैंसियन के कोयर चला दिहू, गोबर काढ़ के फेंक दिहू, उपरी पाथ दिहू, आ वो तो चली जाओ तनी हरियर ले आए हू, हरियर वाली आए के बाल दिहू। ए बिटिया, जौन कहे का जाके कह लिहू। सारा काम मैं करी पापा? अरे बिटिया, हाथे के कउछी लियहू तू, अब के करे? छोटवार बिटिया है हू, घरे के सब देखे भाले के तोहिन के बा। महारानी दिया है उनका करवावे। का वो करत है, का नहीं करत का? ना, एक दिन भर लेटी रहा थी। अरे राम, का आफत कर, आफत जोति दे यार। जा देखा बिटिया, जौन बतायो का कही जावा। अच्छा, ठीक है। हम जात है तनी देखई, उ मंगुआ ससुर सवेरे से गायब बा, पता नहीं कहाँ बा। ठीक है। ठीक है, जाए का तो कही लू जौन बताए है। ठीक है। हाँ? भाभी को समझा देंगी। ठीक है, आवत है मंगुआ कही हुए समझाई। ठीक है। ए मंगुआ, ई ससुर पता नहीं कहाँ चला गा बा। अब जाई देखी, हेरी तो ढूंढी, ई ससुर पागल धागल, कहूँ लड़का से कहूँ झगड़ा न करे हो ससुर को, ये डर लागत है। चली देखी तो सही। अरे, अरे, अरे। ए ससुरवा, ई मंगुआ झगड़ा करे। ए लड़का, ए, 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 अरे ससुर, झगड़ा नहीं करता। चल घरे ससुर, चल, चल घरे, चल, चल। दिन भर बारह संभालत रहबू, कुछ कामो करबू? फोटो लगा लेबू, लाली लगा लेबू, चल देबू घूमे। तो का करी? जलन में तो काम करे। जरा काम करके थे, जरा काहे करी? काहे काम करी? काहे ना करबू? काहे काम करी? काम कर। बरिया, देखे बरिया। तो पढ़ाई लिखाई आई, कोनो का काम ना करब। तो पढ़े से कामो करब जरूरी होता। ना करब। भाई से सब यह सिर्फ देखे बरिया का तू? तू कितना बीत गया हा? तहार बाप दहेज ले आ, ठीक है? अच्छा, तू दहेज चला, अच्छा, हमरे कमरा से निकला। हाँ, तू हमरे निकला यहाँ से। काहे ना हट जाए, हाँ? हटा। हटा तू। अरे, मत से, अरे, मत से, हाँ, हाँ, चला, निकल यहाँ से। काहे निकले? का औकात है तहार? तहार का औकात है तहार? हमारा औकात बहुत है। हमरो औकात तहार औकात ना, हमरे जूतियों बराबर ना है। हमरो जूती बराबर। चला, निकल यहाँ से। निकल। पढ़िए सब यहाँ जब देखा तब लड़े में तैयार रही। सब यहाँ। पढ़िए तो दिखाई, हम पढ़िए दिखाई थी। नहीं, हम तो पढ़ी दिखाई थी। और का, इतनी मोट भैंस से यहाँ देखे में हम। इतनी मोट भैंस से यहाँ। तो सारे दिन भर मेकअप करती रह। हमरे में कबो देखो वो जलन होता का? नहीं तो अब कितनी जलन? काम करा। का काम करी? हाँ, करा, करा। जो हमार बाप दे, जो दे तोरे बाप के। हमरे बाप दे है, तो तोके दीन है। का दे यहाँ? का दे का दीन है? सब दीन का दे यहाँ? हाँ। दे वाला है। का ससुर? तो उन्हें तुमको मारे साले, मार। अरे मारे ससुर, भले मारे। ई पहिले बतावा ससुर, तू दिन भर गोली खेलत रहा, तोहार मेहर जवन बा, पसरी रहत ह दिन भर, हाँ? एक काम नाई करत, बिटिया हमार परेशान होइ जात बा काम करत करत, केतना सहनशीलता देखाई हम, हाँ? चल ससुर घरे चल। करत तो एकदम। अरे का करत ह ससुर, देखत ही दिन भर ओलरी रहत ह। वाह, देखा ससुर, फिर वह मचाए हम, है ना? अरे हे, हे भैया, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़, अरे ससुर, अरे छोड़ दे लड़का, छोड़ दे, छोड़ दे। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ये छोड़ दे लड़का, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे छोड़ दे, छोड़ दे। अरे अब हो गया, हो गया, छोड़, छोड़ दे। छोड़ दे पहले, छोड़ा। हाँ, अब बतावा, काहे झगड़ा था तू सबने, हैं? पूछा अपने बिटिया से। का बिट्टी, काहे को पूछा, हमके देख के जलन करी है। अरे, केहू केहू के देख के ना जलन बिटिया, तू शांति से रहा, केहू शांति से रहा, मिलजुल के काम करा। बाबू, तू ये मारत रहा है। अरे ससुर, कब मारत ही? हमरे सामने मार। अरे, समझाओ ना, समझाओ, कुछ करा करे घर में कमवा। मारत रहा था। ससुर, वही लाठी साहब, तू ही के मारा। भैया, तू अपने मेहरी के बोलबा, एक काम ना करी, सारा काम करी, पढ़ी लिखी, सारा काम करी, खाना बनाओ, सारा काम मैं करी थी। चुप, हम मेहरी के कहाँ बोलत ही? अरे, सही कहा। आखिर पढ़ाई लिखाई करा कि पूरा घर के काम करे, हैं? ओकर पढ़ाई लिखाई दिया जाए। बतावा लक्ष्मी, तू का घर के कामवा काहे नाहीं करतू? अब पढ़ी ना करब। काहे ना करबू? ना करब। इतना दहेज हमार बाप तोहका दे है, काम करे बर दे है। या देखा, या देखा, या देखा, चुड़ैलिया, चुड़ैल जैसे कर बात है, तो शर्म लिया। एका बोला काम करे खातिर, हाँ? एका बोला, तू करा। अरे तू का पटर पटर बोलत हिया, हाँ? काहे ना बोली? चुड़ैल जैसे खड़ी बात, बात को तोरा शर्म लिया कि नहीं? हमार बाप इतना दहेज दे, दहेज लेवे नहीं कहे, दहेज का हमारे बुढ़वा में बैठबू? काम ना करा, कुछ ना करा, हाँ? ना करा। कैसे ना? देख, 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 चुड़ैल देख, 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 देख। एकर देख तनी। अपने बिटिया बोल। बात कर शर्म लिहाज। अपने मेहरी ना रोक पावत है। सही कहा, हमार बिटिया सही कहा। कुछ हमार सही कहा। ऐसे खड़ी है, पतोह है। देखा, देख ले, देख ले, ये पतोह नहीं। ये घर एक लक्ष्मी ना है, कुलक्षणी है ये। एक कुलक्षणी है। इनका कुलक्षणी कहा। समझा? तू ससुर नालायक तो है ही यहाँ। मेहर बसवा है। हाँ? तू यहाँ मेहर बसवा, जब उ कहा तो मत सुना। बाबू, चुप रह, बाबू। अरे ससुर चुप ही रही, एक नहीं हाल करे, हम मुड़े बैठाई दे यहाँ। बाबू, कुछ न करे। बैठ। समझे ना? हाँ, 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 समझाता है, सब समझाता है। वो करा, एन करे। हाँ, हम करी, वो करे। हाँ, तू मेहर भतार बैठ के चापा। ए, हाँ? बहुत हो गया। पागल बेटा से तो हमार बियाह करा, चूल्हा बर्तन करावे। अरे तू तारी क्या हो? तारी, पागल ना आई है। तर तू गया, हमार गोड़ पड़ा हियाँ। अरे बड़ा दक्षिणी के गोड़ पड़ा बा ना, हाँ? हम तारी गए। अरे हमका नरक होई गए, हमार घर एक नरक बन। बाबू, हम काम ना करब, कहीं कराई है। अब हम सारा खावा बनाउब ना करबे, कुछ है। सही बात कहा दिया बिटिया। एक काम कर भैया, एक तोरे सास ससुर का, तोरे महतारी बाप का या भाई बाप का बोलवाई के ना, ये फैसला कई लेता ही। देखा वो जवन कही तू करा। अब यह तरीका भैया हमरे घरे तोहर गुजारा ना होई। हाँ, हमार बिटिया परेशान हो जात बा, कई के मरी जात बा, हम मरा जात ही, लेकिन तोरे लिए सब लोग धंधा है। हाँ? भाई। या ससुर का देखा, या देखा, ये सहूर ये सीखे हैं, ये सीखे हैं, हमरा शर्म बा। ये बुढ़वा चुप रहा। अब चुप का रही, देखा तो भाई, हमरे बूढ़े में चढ़ के बैठत गया। चला जा, अपना काम। अरे हम जात हैं काम करे, बुलाई ले तोरे भाई बाप के तब। जा बुला। हाँ। जा बुला ले। हे कुसुम बिट्टी। हाँ पापा। अरे फोन लिया, अब लिया तन के भाई बाप के लगे लगाई तो बताई। हेलो, ए समधी भाई, हाँ, हाँ, तनी चला आवा, बहुत जरूरी काम बा। आवा घरे, अबहीं, अबहीं तुरंतई, तुरंत के तुरंत। हाँ, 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 ठीक है, ठीक। आवा अबहीं, तोहार इंतजार करब मोहारे पे। आवा। एक बोला ना बाबू। अरे तोहरे ससुर सार का, समझा? ये जौन कारखाने यहाँ, ये समझौता करावे बरे। ले बिट्टी फोन ले जा। आवा जा, तब बताई थे। जयराम महतो। जयराम भैया, तोहार जयरामी ओढ़ी के देसाई, तोहार बिटिया तो हमरे नाक में दम कई देहे बा। का भा बताओ? आवा देखा बताई। बैठा। और हाल चाल सब ठीक बा? अरे का ठीक बा? का भा? बाबू। अब आई हम सब बताई। का भा? का बिटिया? का देखा? का भा? काहे बरे झगड़ा, बहुत झगड़ा लड़ाई करे यहाँ? ई बुढ़वा से पूछा। अरे महतो बताओ, कहाँ बहुत झगड़ा लड़ाई करे यहाँ, मारपीट करे यहाँ? तब तो बताओ, ऐसे का बात हुई है? हाँ? बाप बिटिया मिलके हमका मारे। कस महतो? बाप पूत मिलके मारे यहाँ, बिटिया हमार रोवत बा। अरे, वो तो हम जानत हई, बिटिया वो तो बुलाई। बुलाई बिटिया का? हाँ, बुलावा। बुलावा, ए, कुसुम। पूछा जाए ना। ए कुसुम, आवा बिटिया, तनी बतावा तो आप बीती। अरे बाप, मारे मार किस्मत ये बेटा। चुप रहा बिटिया, चुप रहा। चुप रहा, हम पूछत ही ना, केथा बारे मारे हमें ठीक ना होए। जा, बुलावा, बुलावा माता। चोर कोतवाल को डांटे। आज ठीक है, बुलावा भी मारे हा, तबे तो मतलब रोवत आ बिटिया, ना कहाँ करे, रोबे करे। ए कुसुम बिटिया, आवा तनी आप बीती बतावा। आवा। बाप पूत मिल के मारे। हाँ, बाप पूत। मुसीबत संकट पड़े के थोड़ी। बाप बिटिया तो मारा ही है, यही। खुश रहा, खुश रहा। बिट्टी बताओ। बता बिट्टी, इनकर का दसना बता। बाप पूत मारे नहीं है का? नहीं पापा, हम दिन भर अपने लेटी रही थी, सारा काम मैं करी थी। अगर काबू कर कुछ काम झगड़ा करी, हमको सब मरिए करी। और बाप है कि उनकर गोथा मतलब उनके आगे मुंह उड़ सब खोले रहा थी। अच्छा बताओ मेहमान, ई बात सही है, गलत है? तू बतावा। बहुत आज। सही है, गलत है? गलत है। सारे भाई मरवाई करब। मारे हैं ना? सही बोला। मारे हैं ना? मारे। वही के पक्ष ले दे। हाँ? देखा, समधी भाई, अरे हिसाब से समझ के रहा। ना तो जान ला कि बहुत बवाल हो जाए। देखा, हम समझाओ समधी भाई, समझा देते हैं। समधी भाई, हाँ। देखा, हाँ। अगर हमरे संगति रहा एक बार तो कुछ तो काम करही कि ना करही? हाँ, करही, हम समझाए अरे, का देते हैं। रोटियो बनवे से गई नहीं? हम समझाए भी दी, लेकिन आज से मारा पीटे जी। अरे, मारे पीटे भैया, उल्टा मारा थे यार, भैया, का कही? काम समझा देती, समझा के चला जाता है, समधी भाई। हमार लड़की के हम घरे काम धंधा उतना ज्यादा करे ना आए, तो समझाए बुझाए के हिसाब से काम करावा। और जो आप कहें, सब सर सामान, हर एक चीज, पैसा कौड़ी सब कुछ दे दे। हाँ, अब ओका आपकी जिम्मेदारी है, ओका निभावा। भाई, निभावे के तो चल, निभावे वाली नहीं तब है, समझत हैं? यह दहेजवे के तो धमकी देत ही, यही से हमका खरीद ले है यहाँ का भैया, हाँ? तू बाप बिटिया हमका खरीद ले है पूरे घर भरे का? जब देखा तब हमार बाप इतना देहे बा, अया तो कहत है कि हम देहे यही। समझत है? ते भैया समझाए बुझाए दे, अगर सही ढंग से रहत होय तो रहाए, ना दुई परानी अलग होत हम जाए के रह ले, हम आपन बाप बिटिया गुजारा करें। समधी भाई, अलगाने से कुछ बने बिगाड़ ना पाऊंगा, बल्कि सब बिगड़ जाए। हाँ, तो हम ई कहत है कि आपन घर परिवार सबको समझाए बुझाए के मिलजुल के परिवार चलावा। हम समझाए के जाते ही घरे।